भौजी, कहाँ जात हू? हम कतौ भी जाए, तोसी मतलब? जब भैया ना रहतन तबे तू घूमे निकलत हू रोज। हे देखा, तू के होत हू बोले वाली हमका? हमहू ई घर में रही थे, बोल नाहीं सकित हम? नाहीं, तोहार कौनो हक नाहीं है। सिर्फ हमार सास ससुर और मनसेधू बोल सकत हिन। और तू ननद हऊ, ननद की नाईं रहा। आज के बाद चाहे जहाँ जा तू, हम तोका बोलबे नहीं करब। ठीक है, बोलबो जिन केहू। हाँ, ठीक बे। हाँ, घरे से बस निकली यही, 10 मिनट लागे पहुँचे में। कहाँ गऊ? पानी लाओ एक लोटा। भैया, भौजी बाटिन नाई। कहाँ गइन हो? का जानी कहाँ गई हैं, तैयार होइके बैग वैग लइके। हमसे बताए ना रहिन कतहूँ जाए के बाटे, ये बिना बताए कहाँ चली गइन? भैया हर हफ्तवा यो घूमे जात हिन जब तू नाई रहता घरे। तोहसे बताइन नाई कहाँ जात बाटी हम? हम पूछत रहे, हमें बताइन नाई, ये फोने में बतियात रहिन, हमें लागत केहू से मिले गई हैं। कितना देर भा उनका गए यहाँ से? उनका 10 मिनट भा गए हियाँ से, जाबत मिल जइहैं। अच्छा, तू यहीं घरे रहा, हम जाते देखत है कहाँ गई यही नहीं। ठीक बे, जा। हाँ। बेटवा, जितना पैसा हम धरे रहे ना, कुल तोहरे इलाज में लगाए दिहे। और हमरे पैसे एक्को बचा ना आइने, और हमरे समझे में ना आयो, तब हम करी का? बाबू, डॉक्टर बोले हन, अगर ऑपरेशन हमार होइ जाए ना, हम ठीक होइ जाबे। वो तो हमहू के पता बेटवा, अगर ऑपरेशन होइ जाए तोहार ना, नई किडनी लग जाए, तो ठीक होइ जाबा। बाबू, देखता कतौ से उधार लइके इनकर इलाज कराई दे, जब कमइहें दमइहें ना, सही होइ जइहें, तब दइ देइहें उनकर। देखा पतोह, अगर 2-4 हजार के बात होत ना, ठीक रहा, लेकिन 2-4 लाख रुपये के बात बा, के दे? बाबू, हमहू कइयो जने से पैसा मांग चुके, लेकिन कतौ मिला नाई। देखा पतोह, अगर सुखे मनई रहत ना, ओका दुनिया पूछत है। जब केहू के दुख तकलीफ आई जात ना, जेकरे पैसा रहत, वो गरीब बन जात, देते नाई। बाबू, हमार चाहो जैसे इलाज करवाई दे, हम जिए चाहत ही। बेटवा, हमहू तोहार चाहत है कि इलाज होइ जाए, अच्छा होइ जाए। कौनो बात नहीं भाई, खेत बा, अब चलते ही खेत बेच तोहार इलाज कराऊ। बाबू, अगर खेतवा बेच देबा त काउ खावा जाए? देखा बेटवा, तोसी बढ़ के खेत बारी नाई ने, तो अगर ठिकाई जाबा, कमाबा धमाबा, फिर खेत खरीद लिया जाए। बाबू, पा लागी। खुश रहा बेटिया, बैठे। ला बाबू, पकड़ा पैसे, भैया का अच्छे से इलाज करावा। बिटिया, देखा कितना दाएं रोके, तू पैसे अपने घरे जिन लावा करा, दामाद जी के बहुत खराब लागत है। देखा बाबू, भैया का ऑपरेशन करावे के बाटे, तू ऑपरेशन करावा, चाहे उनका निक लागे चाहे खराब लागे, हमसे मतलब नाई। देखा बिटिया, पैसा कौड़ी के चक्कर ना रिश्तौ खराब होइ जात है। बिहान तोहका मालूम है, मार खेदेन त कहाँ जाबू, का करू बतावा?